अब दुल्हवा दुल्हनिया के दावत है। तो उनके चुई गए होए। माल एक अच्छे आदमी कहवा जात है। देखा, कैसन लाग तुम्हें हमारे खेना नजारा? Wow, very nice. अच्छा, तुम्हें अगर गाँव लड़का पहली बार देखे होइहें, तब तो उनके चुई गए होए। हट, अरे तुम मुझसे कैसे बातें कर रहे हो? अरे मैडम जी, गरमा ना। हमार कहे के मतलब बाटे, जब गौना म पहली पहली बार आई रहे होबू, तब त लौंडो तुम्हें देखे हो तो उनके राल चुई गए होए ना। अच्छा, अच्छा, मैं तो कुछ और समझी। बस मैडम जी, इतनी छोटी सी बात की तरह तू गरमा जात बाटू। जानत या मैडम, कि गाँव आटे, हियाँ ज्यादा गरमाबू ना, तो कौनो लौंडा उठा के डाय दे। हट, मैं भी थोड़ी थोड़ी हिंदी समझती हूँ। फिर गरमानू मैडम जी फिर? अरे हमार कहे मतलब है, तू तो कबो गाँव देहात शादी देखे ना होबू। ना। जब गाँव देहात में शादी होत है ना, तो जयमाल होत है। What is this जयमाल? अरे रुकबू भकभकानिया है, एकदम बतावत ही। सुना मैडम जी, जब गाँव देहात में शादी होत है ना, दुल्हनिया दुल्हवा के दावत है और दुल्हवा दुल्हनिया के दावत है। Shut up! Don't touch my body. छी, आप सब कितने गंदे हो। अरे मैडम जी, गंदा ना है ना, हम माला डाले के बात करता ही, तू का समझतिया है? मैं तो कुछ और समझी। तो हड्डी कमजोर, झूठ बोलतिया तू। हड्डी नहीं, हड्डी नहीं, बॉडी, बॉडी, बॉडी। अरे मैडम जी, हमका हिंदी में बतावा, हम समझ ना पावत है, हिंदी में बतावा। हड्डी ना सारे, बॉडी, बॉडी मतलब शरीर। उहे बतिया तोसे मैडम जी कब्बे से कहत ही, हिंदी में बतावा, हिंदी में। तू तो गचर गचर इंग्लिश रेले यहाँ। हाँ, चल ले सारे, चल ले चाप के मैडम जी के ऊपर आ। ससुर नहीं के। माल देखना सारे, ताड़ब शुरू कर दे। What is this माल? मैडम जी, माल एक अच्छे आदमी कहवा जात है, जानतिया है? आप भी तो बहुत अच्छे माल हो। नहीं मैडम जी, हम अच्छा माल ना ही, अच्छी माल तो तू है। गोर गोर टंगरी। हाँ, चाप दे भैया, चाप दे प्रभु, चाप दे। सारे नहीं के, इतना देर से समझाते सुने, इनके समझे में ना आवत है कब से। देखा मैडम जी, तुम्हें बात करे खोई अवधी में बात करा, तोहार इंग्लिश बात से हमरे पल्ले में ना पड़ती है, ना तो तुम्हें घुमाबो ना करब, हम चला जाब, चल बे, चल। ओए, सुन। अच्छा, ठीक है, हम अब तोरे भाषा में बात करब। हमरे भाषा में बात करबो? हमरे भाषा। अब बहन के टेम्पर धरियो भौजी। का कहा, का कहा? कुछु ना, कुछु ना, दीदी कहत ही, दीदी। हेलम रे, सुन, सुन, आज तो बड़ी जबरदस्त माल मिली है जवान। का बात है? कुछु ना, कुछु ना, कुछु ना कहत ही। कुछ कहा है ना? नहीं, कुछ ना। तो दीदी, आज घूम के मजा आएगा? मजा आएगा 10,000। चल, अपने घरे आओ, चली। चला।